पतिया नतिया पटना बा, देवरा धोड़ी चटना बा, बिना अरे, ई वाला गनवा पंडित जी, हम बहुत बा, ढील दा, धोड़ी जानी छील अरे दा। पंडित जी, इतना गजब नाचे थे हम, इतना। चाहे दहेज लैला, आवा ढक्कन बैगन लैला, स्वाहा। दुल्हा दुल्हन के जोड़ा सेम बा, दुल्हन के धोड़ी में 32 जीबी रैम बा, बिनासा। पतोहू के हमरे नंबर लेबे, त तू पूजा करा, हम भूल गया, चल जाता तो कैसे आए रे? अइबे, अइबे तारे, हाँ? नहीं, हमरे, अरे बताई, हम मंत्र पढ़े ना ले। हाँ, त का गाड़ी मरावे यार? हमरे पहले पैसा ना रहा, धूम पुकार खाए डाल ले। धूम पुकार, मार। हे, कहाँ मर गया? सुनात नाइन का तोरे? आवत है, निकल लाओ। का चिल्ला? हाँ? भैंस भैंस चिल्लात है, बोलाए ना प्यार से कहीं। पढ़े के जाए तू का चिल्लात, काम करते, काम छोड़ के मैं आया ना, देखा था, कैसन हाल हो गया था। नाहीं तू खेत कियारी बेच के हमके आलोक मौर्य के पत्नी बनावत हा ना, आलोक मौर्य के पत्नी होत ही, पढ़ावत हा, हमरे ऊपर एहसान लाद देत हा, परीक्षा तो दे ही नहीं देत हा, कहा था काम करते तू पढ़ा। एक बात बोली? ना, एक बात मत बोला, 100 बात बोला। खाली इधर आके बैठे ले, छोड़ छाड़ काम चली आ, तोहरे बात सुने। सुनावा जौन सुनावा कोई। बात है ना? जोर से बोल, कह देंगे। का हो? का हो? सावन चढ़त पूजा करवा जाओ का भाई? कंप्यूटर फेल कर देहू। आधा अंदर में निकल, आधा बाहरे यार। कहा थे सावन चलता पूजा कराए थे, हमार पढ़ाई मन नहीं पूजा लागे। रात दिन तो हर काम करत है, कितना पूजा कराई? सावन में पूजा कराए थे ना, सबके यहाँ पूजा होत है। घरे पर आछा छुए बात है। कौन सावन पूजा वाला रे? शंकर भगवान के पूजा करवाए दे, हम ना जानती। कुल चुड़ैल दीद बरसात कुल ही घरे में घुसा बाटेन। पूजा करवेबो कि नहीं? हाँ, मालूम कितना खर्चा है पूजा पाठ में, पूजा करा दे, हमसे उसी मतलब नहीं ने, पूजा कराओ बस। बड़ी जिद्दी मेहरारू मिल गई है। हाँ, हमारी जिद करी थे, तू कानम से सरता में चला था। चल जा, अच्छा करा दे। हट जा। करा दे, करा दे। जैसे नोचे दे। ई का आदत दिया गया ना तो अंदर खा, खा, खा करे वाला। चली, चली। गुस्सा मत, जा थे बोलाओ थे पंडित का पूजा पाठ कराए दे। बाबू पहले बिल्डिंग करे बाद। पूजा कराए दे, हम ना जाने। ता हंस दा, ता जाले पूजा पाठ कराए। तो कोलगेट प्रचार कर दूंगा। तो एक बार फिर से करा। ए। पूजा करा दे। करा दे पूजा, तोहरो पूजा कराए, फुल पूजा कराए दे हम। जा दे पंडित से मिल के आवत है। और लीप पोत के रखेला घर दुआर। जा ना, कुछ उड़े तोहर बरवा नोच ले मामा नहीं थे। यार से का कोनो चीज समझे नहीं आए। पढ़ावत हन, एबीसीडी अउते नहीं ना, पढ़ाई में मन लगते नहीं ना, हमार पूजा करवा दे का। आई माई, ये मच्छर काटे करी माई की। आज गुजरा लो, एको जाने की छोड़ब ना। अरे कटबी, अम्मा कटबी गुजरा। आज एको ना छोड़, एको ना छोड़। कहाँ गई रे लखिया, कहाँ? एको जाने बच गई तो हम बताई। काट ली सब। एको जाने के जिंदा ना छोड़ब। कहाँ गई? एक जाने मर गई। जब उजरब खाई जब कच्चा है। एको जाने का जिंदा ना छोड़ब। उजरा लो जाने हमें कटबू। हाँ? कच्चा चबाई तुझे के। माछी ना, माछी के छिनार बूझे। आज हमें काटा थे। अरे? कहाँ रे? इतना माछी हमें जिए ना, तू बुझा कहीं जा, कहाँ जाता रे? हाँ, लुंगी बाप खिंचबे? अरे, कहाँ जाते? हाँ? अरे, का बोल रे? गाल, गाल का? अरे मोरी माई, कहाँ लगा बच्ची? अरे उठ, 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 उठ बचवा। अरे बाप रे बाप, चड्डिया निकल गई। तो कहाँ जात रहे बच्ची? कहाँ जात रहे? बताई, जात रहे पंडित के बुलावे। अरे बच्ची, अरे यार, मच्छी काट ले थी, जानो, कहे कि बच्ची, कहीं चोट ना लगे, ज्यादा लग गल का रे? अरे, पंडित कहाँ बुलावे जात रहे? हमसे पूछे होते सारे। और पतोहिया के पूजा करा, सनक धइले पूजा कराई। सावन में, ये सावन सीरी कौआ के दाना ना मिला तो ना पूजा चाहत। अरे पूजा चाहत त पूजवा के बुला देना, सहेली वाली हो का ओकर? नाही, पूजा पाठ करवाई घर में। अच्छा, अच्छा, ई कहा त ज्यादा लगल का रे बच्ची, खून त ना निकलत, खून निकल गल ये। अच्छा, अच्छा, अच्छा लग गल। अच्छा, जा, जा, तोही बुला लेके, हमार दिन ना तही, हम ना जाए। अच्छा, जो, जो, जो। तोही जा बुला लेके, हम जाब नहीं, भाग। अच्छा, जाती, जाती, हम पंडित बुलाए लेके आवत ही। अरे यार, आ ये पंडित जी केहन कौनो देख। ये ढिलाया, ढिलाई है पुजारी। का यार मर्दे निकला बाहरे। का हो? अरे यार कब से चिल्लाती, कहाँ आया? का भेल? अरे तो कौन है रे? हमार नाम लंडू प्रसाद है। लंडू प्रसाद? देखा मान हमेशा खड़ा रहाला। सही कहा, तो देखन तो लंडू लगता है सारे। और का? बाऊ कहाँ है तोर? बाऊ ना है। तो तू का कहता है यार, झक मरावत है तू? बाऊ जगहिया हम समारब ना। अच्छा, तो हमरे कहते हैं पूजा पाठ करवाओ, तो अपने बाऊ के जौनों की हैं तो अगर भेज देते लेके चलते। बाऊ ना है, हम कराई दी। तय कैसे करइबे रे? तोर कुछ मंतर उंतर आवाला, सारे झूठा क्यों ना फनले है ना? पूरा मंतर आवाला। सही में? और का? कैसे मंतर पढ़बे? ऑनलाइन का? हाँ। नए जमाने के तय लगत है। अच्छा चल, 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 हमरे रुकल बेटवा रहा, आवत ही। कहाँ जात है तय? आवत ही ना। हाँ, ऑनलाइन मंत्रवा ले ली। चला। उधरिया कहाँ जात है? तो हमार रास्ता तू ही बतइबे ना। चल इधर हमार घर आओ। चला। ई कैसा कुकुर है ना, पूँछ हिलाइ जात हो। तू तो तेरे बुढ़वा के हम आगे आगे इतना दूर आइगे, तू सारे पीछे रास्ता रह गया। तू देखइबे ना, चला। चल। हाँ, चला, हम चला। टाने की ना एकदम। रास्ता दिखावा, कहाँ जाए खो? करे तोरे कहाँ चोच बाइले कारे से डोलत है? नहीं। चल बारे नहीं तो। कहाँ घरवा हो? तू कहाँ घरवा? अघार भाईले, अघार भाईले कौनो मार दे तो तू बेमौत के मारल ले। तो चला आगे। चला। घरे आ गई है हमार घर। पहुँच गया, पहुँच गया बचवा घर। तो बुलावा ना। कहाँ है? अरे कौनो देखा। ए पतोहिया, अरे लोदरा। बाबू बुलावत हैं रे। अरे हे, पागल। निकलबा तो नने, पंडित जी आ गए रे। आवत ही बाबू, आवत ही। एक मारे। अरे घर में तो चिल्लाइबा सत। एक मारे गाड़ी के पीछे लगल रहा, जल्दी चला, जल्दी चला, कहाँ है? आई तू जल्दी से बाहरे। बतावा, कब से हम चिल्लात हई? तुसबे घरवा में करत का रहा है? बतावा, पंडित जी के लेके चलिया बोला। पंडित जी अलग नेउर लेके आल है। तो देखा नेउरिया मती। देखला, बेइज्जती करी है तो हम चल जाब यहाँ से। अरे, नेउर ना, नहीं, अरे। नहीं, पंडित पाला जी। सदा सुहागिन रहा। सुखाइन? सुहागिन। अच्छा, हम तो सुखाइन, सुखा तो गइले है, पतोहिया हमार। सही कपड़वा देखला ही पंडित के। अरे पंडित। तो हाँ, पूजा करा से मतलब कि कपड़ा से? ये पंडित है। चुप रह जा। हंस बे, भाई पड़ाका मारे ना, मारे भाई पड़ाका ससुर। पंडित ना, अब पंडित गिरा ना कपार फोरा तखन से अभी। एकर नाम पता हो का है? लंडू प्रसाद। ऑनलाइन पंडित हो। बात देख, जा, पहले दोनों की व्यवस्था कर, पूजा पाठ करे के। सामग्री, सामग्री लेके आ, पंडित जी के दे। या दान दक्षिणा लोटा पानी उनी लिए उतर रही ने। पहले पूजा ना करे, पहले दान दक्षिणा। अब गोजिया तो मारा पुलट गई। हम ऑनलाइन मंत्र पढ़ब ने। हाँ। हमें कुछ चाही। ई बात सही है। तो पहले तो सब व्यवस्था कर बैठे वाला। चल। बैठावा तब ना करते। कहाँ, कहाँ पूजा होई पतोहिया? कुछ करे? तुलसी के पेड़वा के लगा में बोरा ओरा बिछाए है ना। अच्छा, व्यवस्था पहले करे। बड़ी देखे समझदार। चाहे सारे के हूँ से इतना मत घरे में इतना पराछा छुए बाटे तो का होई? पराछा छुए कुछ सिस्टम लेके आओ इधर। हाँ। बैठा, बैठा पंडित। बैठा यार। हाँ, बैठा थी। बैठा। बड़ी बैठा। बैठा ना का यार? अरे सारे नहीं था बुढ़वा। पंडित हम एक तारे। अरे पंडित है दुनिया जाना तो। हाँ, तो मैं नीचे बैठे बे। हमारे तो अंदर गलत मार दे। तोर बा भुला गया रे, हम पिलवा ले ले। अच्छा ले बच्ची भाई। तोर बाऊ रहत रहन, समझत रहन, ता सारे जौन की। हाँ, तो बाऊ तार समझे। दुआरिया बैठा, वहाँ का बैठत है? अरे लगवा बैठल लग, तू थमाऊ मंतरवा सीख जब चाहे करे, पंडित बुलाओ वैसा तो। अच्छा, हमार पत्ता काटे चाहत, ऐसे मंतर पढ़ा, पढ़ाई समझी में नहीं आई। हला। मसीसिया ले आइल है। हाँ। फूलो लेवे के रहे। सब बाबू गड़िया के लगवा का। बैठा तो, बैठिए, बैठिए। बैठ, बैठ पतोहिया। और कुछ चाहिए? उधर चलता भाई से नहीं। और भैया कुछ चाहिए? हाँ, बस दान दक्षिणवा चाहिए। अरे सारे, पहले पूजवा करबे तब तो दक्षिणवा मिली। का रे सारे, पंडित हक के गाड़ धोले है रे, बताओ। बहुत ना सारे कारी। तोरे घर में बहुत बड़ा पापी है। पापी है, नाचा रहा था गने में टेढ़। देख लो बेटा, ढेर बोलता हो। अच्छा, पहले जौन पूजा करावा, जौन कि पूरा जौन कि हमरे घरे चाहे मार खाए त ना, कपड़ा वपड़ा फरवाई पंडित बा। ओके, कै बेरी समझाई सारे, नए जमाने के पंडित हो। हाँ। मंगलम मंगलम स्वाहा। उनका ती मुँहवा खोलवावा। खोल दे, खोल दे मेरे। आ, खोल ले बच्ची, खोल। का नाम है उनका? नाम बताओ बचवा। अंशिका। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम भगवान विष्णु स्वाहा। अंशिका खुदा खुदा खुदंती। मंतर हो। खुदंती? और का? तो तू ढंग का मंतर पढ़ा। ते हमसे दूरी रहता, कहिए के नहाए है, गन्हात है। चुप सारे, नहीं तो तोसे बड़ा ही ये, सहूर सीख ला ससुर। तोहर बाबू आवत रहे, हमें इतना इज्जत देत रहे। आज काली का लवंडी सारे पंडित भाई। ढकना के मुँह गाड़ी जैसे बात करे, नाड़ी जैसे स्वाहा। ई का रे, ई का पढ़त है रे? मंतर हो, और का? ई कौन मंतर? अब मंतर सुना। मुख चुम्मा कपिल दानम गज दानम चुम्मा मगनम जंगा दानम सर्व दानम गचा गची स्वाहा। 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 ई का हो? अरे स्वाहा हो। स्वाहा यहाँ करा, नहीं मंतर कुल खराब हो जाई। अरे हम बताइबा तब न राजू। हे राजी गंध के नीचे मम जन्म दंडे मरे मरे स्वाहा। स्वाहा। हाँ। मस्त घर उजड़ जावे, तोहरे मौसी के लेकर दूसर कौनो भग जावे, स्वाहा। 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 कन्या का हाथ मेरे हाथ में दीजिए, छिपा लोटा, सिर से हटा लो साड़ी, बाहर मर्दा मारे, पकड़ ले घर का नारी, स्वाहा। तो ए पंडित जी, ये कौन मंत्र पढ़ता है यार तू? मंत्र सही है। अब आगे कैसे साड़ी लुगा हटाई हो? कैसे साड़ी लुगा हटाई? अरे अब अगवा सुना, असली मंत्र तो या हो। बैठ, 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 बैठ। बैठ, बैठ बच्ची, तई कुल मंत्रवा हमार मर्दा मारे भुजा या नाड़ी दा नाड़ी देखन क्या कहा? सुना मंत्र। अरे पहले इनके मंत्र ले। सुख के अइया शनिचर के जइया। और? तार मर्दा मारे सूखल जइया स्वाहा। स्वाहा। पंडित जी आलन बाबू। लंडू है ना? पतिया नतिया पटना बा, देवरा धोड़ी चटना बा, विनाशा। अरे, ई वाला गाना पंडित जी हम बहुत सुने हैं। आप सुने? जैसा सुने रही गए। एकर मंत्र बन गया हो। और रे, शरम हो रहा, घर के पी गए। भाई। ते हमसे दूरी रह, छुआ था, गन्ना था। लेकिन पंडित जी, गाना बहुत चला रहा ना। चला रहा था। हाँ। धोड़िया चटना। बैठा ना, हाँ, चटाई तो है। ऊपर ना बना दे। पहले मंत्र ना पड़ी, तुम सब लड़ल है। नहीं। आज भर ढील ला, धोड़ी जानी छील। अरे पंडित जी, अब गजब नाचे थे हम, इतना मस्त नाचे ना, पूरा गाँव दिया। पहले हम पढ़ी ना। पढ़ता रे, पहुँची देव ससुर, सही मंत्र ना रे। आज भर ढील दा, धोड़ी जानी छील दा, हऊ वाला फील दा, स्वाहा विनाश। स्वाहा। ना चाही दहेज लैला, आवा ढक्कन बैगन लैला, स्वाहा। स्वाहा। यही सब बैगन? हम काहे बैगन ले रे? तो बाहू ले लेतन काहे ना? बड़ा तू ही है ना घर में? हाँ, बड़ा तो मैं ही हूँ। बुजुर्ग तू ही है, तू ही बैगन लेबा ना? हाँ। अच्छा, दे बैगन। दुल्हा दुल्हन के जोड़ा सेम बा, दुल्हन के धोड़ी में 32 जीबी रैम बा, विनाशा। वाह रे पंडित जी। लेकिन पंडित जी, हमरे ढोड़ी में 32 जीबी रैम नाहीं ने। अरे, कंप्यूटर भाई लेते 32 जीबी देते, 12 भाई तीन बड़ा करे, नंबर 4 जीबी तन के। नहीं तो कहते 32 जीबी रैम बाटे। मंत्र पढ़ा था पंडित बा। तो ऐसा मंत्र में मार दे। ए मंत्र बाबू, पढ़े ना। मंत्र पढ़ा था, ई पगलाई ले फालतू के। पूजा करावे ले, ये ढोड़ी ले क्या ले तू? शरम है, कुल घोर के पी गल। ई सरवा पंडित है, टिटिहरी है ससुर ना, गिटगिटाने मारे मुड़िया टूट जाई ससुर। इको कौन मंत्र पढ़े? आखिरी मंत्र सुना एक लाइन के। सुनावा, कुछ सुना। पूजा खत्म होकर नंबर देकर जाना स्वाहा। 81727985 0। गोजी निकाला पंडित बा पहले। बहुत सही। वही गल। स्वाहा। मार डारे के। स्वाहा। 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 ले कहूँ स्वाहा। हमरे पर फेंके पानी। ले स्वाहा। स्वाहा। अरे, भागो। नंबर दे भाई, ले। नहीं, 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 नंबर नहीं दे। नहीं भैया रे। हाँ, हाँ, लग गई रे। लग गई। 32 जीबी रैम बा। आय, डोरिया चटना बा। अरे मार मती, मारो के ले जाओ घर में, ले जाओ, 64 जीबी रैम बना, ले जाओ घर में, तब नहीं, बाबू। ले जाओ। अरे भैया रे। ओकरे बाद आओ, इनका जोड़ो के 64 न कई जीबी रैम, इनका काजे पूजा होई। करे, करे, तो पंडित रहे, रैम ज्यादा देत रही, रैम, नंबर तो रैम पाल ले भाई। जान सा तो नंबर, नंबर लेना मुझे ना करे। हमार नाम लंडू प्रसाद, हमें छोड़ दे, हम कभी मंत्र न पढ़ब। मारब लंडू, तारे गाड़ी में घुस जाए। तारे के पंडित वाला आज से इनका पूजा। गड़िया डंडवा डाल, गड़िया डाल, गड़िया डाल, गड़िया डाल। निकाल तारे के, मार, मार, करे, हे, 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 पहले ही बता, सुन, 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 करे, पंडित वाला है, पतोहू के हमरे नंबर लेबे, ससुर पूजा करा, हम दुख दया चल जाता तो कैसे आए रे? अइबे, अइबे तारे, हाँ? नहीं, हमरे, अइबे तारे, हम मंत्र पढ़े ना ले। हाँ, त का गाड़ी मरावा यार? हमरे पहले पैसा ना रहा, धूम पुकार खाए डाल ले। धूम पुकार, मार तारे करे, पुकार सब पूरा बर्बाद पंडित करे, अइबे आप, हाँ? हाँ? अब इज्जत, या लुटबा हमार। इज्जत ना, तो हम इज्जत करत ससुर, कबो ऐसन हरकत न करबा। मार सारे के, मार, और लोटाई के मार। लोटाई, लोटाई के मार। गंगे बसवा डाला चाही, बाबू पकड़ा से। मार। अब इधर। भागा। तू नहीं कर। आया, चल, चल बच्ची, चल अंदर। चल, पंडित आने तूने। अरे सर, पता न कहाँ लोटल रहल। वहीं जाओ ना, हम सोचे सही होई, पंडित बड़ा, हाँ, बेरुपिया है सरवा। चल बच्ची। जा उधर मड़ई बनावा। हाँ, मड़ई बनावा। के मत आवा।